कनी का करती बा एतनी देर से, वही किचनवा में घुसरि के? अबहीं तक गलकवई नाय बनाए पाइस। हाँ अम्मा, देर तो काफी होइ गई, मोटकी अबहीं तक गलकवई नाय बनाए भाई। कौन गलका बनावती बा ई मोटकी? 4 घंटा होइ गा, अबहीं गलकवई नाय बना। अरे बनवरिया, गोहराव रे पतोहिया का, लावै गलकवा खाई, कब बैठे बैठे हमार तो पेट पचकि गा। अच्छा रहि जा बाबू, बलावत है, बलावत है मोटकी का। चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, मोटकी, ए मोटकी। यह देखा, चोकरई लागे इनके सब। ए मोटकी, जिंदी है रे कि मरि गए? का भाई? का बा मोर चोकरत हा? अरे मोटका, गलकवा बनाई अबहीं कि नाय? बनत बाटै, बनत बा। थोड़ी ठंडुकई रखे रहा। गलका, गलका मार चोकरी डारत है इनके सब। अरे मोटका, कवन गलका बनावती हा? 5 मिनट में गलका बन के तैयार होइ जात है। और 4 घंटा से तू गलका बनावती हा, अबहीं तोहर गलकवई नाय बना। अरे बूढ़ा, 2 मिनट और ठंडुकई रखा, पाकत बा अबहीं गलकवा। ज्यादा छौछियान हुआ तोहरे से तो बतावा, ला कच्चे दे दी। अरे नाही रे पतोहिया, कच्चा वच्चा ना लाइस रे, बढ़िया बना के लेके आ पकाए के। हाँ चुलबुला क माई, जवन 5 किलो गुड़ लाए है और ककई लाए है, कुल छोड़ देहिस, ताकि बढ़िया मीठ मीठ गलका बनाए। हाँ दुल्हनिया, चटपटा मजेदार गलका बनाइस। अरे बुढ़ऊ, जब तोहरे सब नीक के बनावे देबा तब तो बढ़िया बने। तोहरे सब तो मार चाव चाव लगाए हा, लाउ गलकावा, लाउ गलकावा, बना कि नाय? अरे बढ़िया गलका बने टाइम लागत है, वैसे नाय बनी जात है। अच्छा बना रे चुलबुला क माई, बढ़िया बना गलका, बना के लेके आ। अरे अम्मा बाबू तो बैठे बैठे अकताई गा है, का करबे करे, कब्बे से बैठ के अगोरत है, कब गलका आवे, कब गलका आवे, कब खाई। अच्छा बस 2 मिनट रुका, बस तैयार हुए वाला बा। देखी तो गलकवा महकत वहकत बा कि नाय? आहा, बहुत मस्त ई तो महकत बा। लागत बा गलकवा बहुत बढ़िया बनत बा। हाँ दीदी, गलकवा महकत तो बा हो। आहा, क्या गलका है। लागत बा गलकवा पाक गा बा बहिनी, ला निखारी लइ जा दे। हाँ बूढ़ा बुढ़ऊ। हाँ दीदी, ला निखारा, ला लइ जाई जीजा उजा क देई, कब बस चिल्लाता है। अरे चुलबुला क माई, अबहीं पाक नाय रे तोर गलकवा। हाँ, हाँ, पाक गा बा, होई गा बा, बस लौती नहीं। ए बहिनी, ले, लइ जा दे आ, खाए उनके सब। अच्छा लावा दीदी, लावा, जाई दे आई। लिया जीजा, खा जा गलकवा। अरे ले आई हो सड़वाइन गलकवा। आहा, बहुत बढ़िया महकत बाई तो। अरे ये इतनी छोट छोट कटोरिया में का लेके आए हा? बड़की थरिया में ना रही न। अरे तने में का होए, तो चीखे भरे के बा बस। अरे जीजा, नहीं दीदी निखार के दिहिन ही। कहिन कि ले जा इतना दिया, अब बाद में और लिए हो तो मांग लेंगे, दे दिए। अरे ला रे ललकी, जवन लाए हो पहिले दे खाई। हाँ लाओ रे ललकी, ला जल्दी ला, गलकवा लाओ खाई। हाँ लिया बूढ़ा लिया। आहा, गलकवा तो बड़ा नीक महकत बा। हाँ बनवारी के बप्पा, गलकवा महकत तो बा बड़ा नीक। लागत बा मोटकी भुजवा मसालवा डार के बनाए बा। आवा खाइ के देखी केस बना बा गलकवा। नामू, नामू। आहा, बहुत मस्त है तो गलका बना बा। नामू, नामू। अरे मीठ तो बा गलकवा। अरे अम्मा, मीठ काहे ना रहे, 5 किलो गुड़ लाए रहन, 5 किलो। नामू, नामू। वैसे अपने पेड़वा महके अमवा ज्यादा खट्टा नाय रहा, यही से और मस्त लागत बा गलकवा। नामू, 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 नामू। अरे बनवारी बेटवा, आज गलका बनाए हा हो। अरे बेटवा, लौते थोड़ी गलकवा हमहू के दे देता, खाई लेइत। हाँ बनवारी भैया, हमहू के थोड़ी गलकवा खवाई दिया। या देखा, आइ गए सारे भीख मंगवाए, मंगनी मांगे। अरे सारे छेदिया, तोरे घर खाना वाना नाय बना बा, आया सारे हियाँ मंगनी मांगे। अरे पांड़े भैया, सब्जी उब्जी कुछ हइये ना रही, तो खनवा ना बना हो। तो वह हम सोचन कि बनवारी कलिहा आम आम लाए रहे तोड़ के, तो गलका अलका बनाए होइए, चली मांग लाई थोड़ी के। हाँ सारे बुढ़ऊ, तूका हम अच्छी तरीके से जानी थी, मंगनी मांगे के ताए सारे तू 50 बहाना बतउबा। अरे सुखा सारे, तहूँ आ गए बुढ़वा के साथे मंगनी मांगे। तोरे घरे सारे चूल्हा उल्हा ना जरा बा? अरे बनवारी भैया, उ हमरे आज नून तेल खतम होइ गा रहा, तो हमार मेहररुआ कुछ बनाइस नाय। वह छगड़िया के एक गिलास दूध रहा, तो वह हमार मेहररुआ रोटी से बोर के खाइ गए। कुछ छोड़बै नाई किस हमरी, तै का करी भइया। तो वह हमहू सोचन कि चली तोरे खिया गलका वलका बना होए, मांग लाई थोरी खाए भरे का। हाँ भइया कटाऊ, हियाँ हमरे खिया भंडारा होत बा ना, जेके मन कहे चला आवत है कटोरा उठाए के। अरे भौजी, यस काहे कहतिया? अब रोजे रोज थोरो मांगे आई थी हमरे सब, आज इमरजेंसी परि गए बा तो यही के मारा मांगे चला आयन। हो, वैसे गलकवा बहुत बढ़िया बना बा तोहरे खिया, दूरे से महकत रहा हमरे सबका। हाँ बनवारी भइया, अब भगावा ना दुआरे पर से, दई दिया गलकवा हमरे सबका थोरी थोरी खाए का। जा सारे, भाग जा सारे, नहीं तब बीसा लाठी मारब यहीं गिराए के। अरे बनवरिया, देखत का है, निकाल लठिया सारे के, मार के भगा, खदेर हियाँ से। मंगनी मांगे आए हैं सारा हियाँ। अरे बाबू, अब आइ गा हैं सारे, अब का मार के भगाई? ये इन्हन का जनते ना, बहुत बड़ा दलिद्दर है इन्हन सारे। अब ना दिया जाए तो इन्हन सारे टोना वोना लगाए देइहैं अपने गलकावा में। अपने सबके पेट वेट झराई लागे, गलका फलका सब हल्का होइ जाए। बनवारी, गलकवा देबा कि ना, सीधे में बतावा। नाहीं त हमार तो जनबई करा था, यस टोना मारब ना कुल घरई जाबा दौड़बा। अरे छेदी काका, 2 मिनट रुका तो राजू, मंगावत है तोहरी ताई गलकवा। हाँ तो मंगावा बेटवा गलकवा, का मुहूर्त देखत हा? अरे सढ़वाइन, जा ले आवा हो गलकवा, दे दिया छेदी काका का, सुखवा का। अच्छा ठीक बा, लावत है। अरे तोहरे सब खात जा अपन गलकवा, का हमरे सबके मुँह देखत हा? अरे छेदी काका, पहिले तोहरे सबका देवाई दी गलकवा, फिर अब्बे खावा जाए हमरे सब। कौनो उतैली थोरो परी बा। लिया बुढ़ऊ, लिया, लइ जा खा गलका। बहुत बढ़िया गलका बनाए है हमार दीदी। हाँ, हाँ, उ त हम जनबई करी थी, दुलहिनिया खाना एक नंबर के बनावत है। आह, क्या महक है, क्या गलका बनाया है दुलहिनिया ने। लावा हो सढ़वाइन, हमरे कटोरवा में रखा। अरे दिया हो सढ़वाइन, दुइनो मिलक जाए सारा हियाँ से। लावा, लावा हो सढ़वाइन, रखा कटोरवा में हमरे यही। लिया बुढ़ऊ, लिया। कहो सढ़वाइन, गए सारे दुइनो मिला गए? हाँ जीजा, हाँ गए। चला अब खावा जाए अपने सब। खा अम्मा बाबू, खा तोहरे सब अब। अच्छा खा तो तोहरे सब, और लिए खुद बतावा जाए। हाँ, हाँ सढ़वाइन, अरे अब्बे मांगा जाए, हमरे सब खाई तो हइये बाउर। तो लोग तोहू खा। आज खाबई खूब गलका भगवान कसम। आहा, इतना मस्त गलका बना बा आज, आज तो खा मजा आई जाए। अरे दीदी, का करती हा? अरे का करत हई बहिनी, गलकवा खात हई। अरे तो दीदी, पूरी कढ़ाई लेके बैठी है यहाँ तू। अरे अब सबका परसी दहन दई दिया ना, अब काव करी हो? अब चल थई हम खाब, ये प्लेट में तोरी तानी खा दे ही, खा ले तो खाई ले। अरे दीदी, पूरी कढ़ाइया भर के गलका तू अकेले खा लेबू अब? अरे बहिनी, अब जानती नहीं हमार केतना बड़ा पेट बा, तो वही हिसाब से तो खाब हम। कटोरिया प्लेट में खाए हमरे कुछ जनाबे नाई करत है, यही मारा कढ़ाइया लेके बैठ गए ना, हम कहन चली खाब अब बढ़िया से पेट भर के। अरे दीदी, जीजा उजा जनिहैं तो का कहिहैं सब, कढ़ाइया भर के तू अकेले खाई गयू। अरे हमार बहिनी, ई बात केहू से बताइस ना रे, नाहीं तो बहुत बेइज्जती होइ जाए हमारी। का दीदी, माने के परे तुहू एकदम निज हाहिन यहाँ। अरे बहिनी, खा तहू खा, अब का खड़ी है? हाँ, हाँ, खात हई दीदी, खात हई। अरे आज तो खा मजा आ जाए खूब गलका। नामू, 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 आहा, नामू, नामू। अरे चुलबुला के माई, गलकवा और लाओ रे। आई रे मोरी माई, अब का होई? ई तो चुलबुला के बप्पा और मांगत हैं गलकवा। अरे लाया रे दुलहिनिया, गलकवा और लाया थोरी के। हाँ लाया रे पतोहिया, गलकवा हमरी तो लाया थोरी। आहि राम हो, ई तो बुढ़वा मांगत बा, बुढ़िया मांगत बा और गलका खाई का। अब का होई दीदी, कुल करैया लेके तो अपने बैठ गया तू तो। अच्छा बहिनी, एक काम कर, जा कहि दे कि गलका अलका खतम होइ गा बा अब कुल। तब तक यहरी हम सफा कइ देब कराही। का दीदी, तू तो हमसे हरदम झूठे बोलवावा करत हिउ। अरे जा बहिनी, जा कहि दे गलका खतम होइ गा बा। जा एतना कहि दे बस, बिहान तोरी ता हम चाट लेब, चाट। अच्छा ठीक बा दीदी, जात हई, जात हई। अरे सढ़वाइन, गलकवा ना लाई हो? अरे जीजा, गलकवा तो कुल खतम होइ गवा। का गलकवा कुल खतम होइ गवा? अरे दुई झौली आन तूर के लाए रहन, दुई कराही ओमा गलका बनत और कैसे एक दाम खतम होइ गा भाई? हमरे सब तो खाली एक एक प्लेट खावा गवा गा। अरे जीजा, खतम होइ गवा गलकवा फुरे। तार काटो, गलकवा कैसे खतम होइ जाए इतना जल्दी? दुई फांकी खाए ना भाई, हमरे सब कैसे खतम होइ गवा? उ मटकी जौनी बा, उ देखाई नाहीं परी एक्का दाई बाहिरे, निखरी नाहीं, वह कहूँ चोरवा के रखे होई गलका मटकी रखे होए का लुकवाए कुल गलका? 5 किलो गुड़ लाए रहन, उतना आम लाए रहन, कैसे इतना जल्दी कुल गलकवा खतम होइगा? का बताई, इतनी बड़ी हाही पतोह मिल गई बा हमें। तावा 40-50 किलो आम रहा होए, आ दुइये चार फाँकी आम हमें सब खाएन, कुल गलका खतम होइगा। चल बनवारी बेटवा, चल तो, चल देखी तो ई मोटकी कहाँ गलका चोरवा के रखे बा कुल। अम्मा, हाँ, चला देखी तो, जब कहूँ मिल गा अब किचन में गलका, इनका मटको का आज गिराए गिराए मारब। आज ई मोटकी के भद्दरा उतार दिया, भद्दरा हम। आही रे मोरी माई, अब का होई? ई तो जीजा बुढ़िया बुढ़ा तो जात है। चल बेटा, चल, चल देखी तो। अरे बूढ़ा, कहाँ जात यहाँ? कहत तो है, गलकवा खतम होई गवा बा। हाँ, हाँ, वही देखा जात है ललका। चला देखी कैसे खतम होई गवा गलकवा। खबई आज खबा गलका भगवान कसम, पता केहू का ना चलेगा भगवान कसम। खबई आज खबा गलका भगवान कसम। अरे ये देखा, ई तो मटकी पूरी करइहे लेके बैठी बा। अरे चुलबुआ के पापा,